No, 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 no. सोई जा भैया, सोई जा, सोई जा। जानत है तू सोउबा ना, ऐसे लगाए रहबा, और ना हम अक्का टहल कइ पउबे, और ना कुछ कइ पउबे। सोई जा बच्चा, सोई जा। तलात है दहिजरक पुताऊ, ई ना कि सोई जाए। सोई जा भैया, सोई जा। का बताई बहिनी, सबेरे जैसे उठी थी 4 बजे, तैसे ही हैया काटा उठी जात है सथवे। दोनों खान बहिनी दूध वूध पियाई के पीट पाट के सोवायन है, तो आधा घंटा सोवत रहे। अतनी देर में बहिनी हाली हाली बर्तन मांजन, झाड़ू लगायन, चूल्हा पोतन, इतने फिर बहिनी उठी गई। तब से उठा है बहिनी, तब से तेल मीजन, बुकवा लगायन, काजल लगायन, पाउडर लगायन, अब दूध पियायन, कहत हई भैया सोई जा, सोई जा, ई सोवतई नाई ना। अब खाए वाले लाइन लगाई गई है, खाना बना, खाना बना कि नाई बना, और नहीं सोइहैं ना हम बने पाउब कुछ। एक तो बहिनी हमरे घर के मनइन का कुछ जनाबे नाई करत कि लड़का बच्चा लइ लिए थोड़ी देर खेलावे संभाले, तो हम खाना वाना बनाई ली। अब बताओ बहिनी, नींद भर का लड़का बा गोदी मा, हम गेदहरा संभारी कि चली खाना बनाई, चूल्ह चौका करी, बताओ का करी? ये सब जनिक तो जैसे कुछ जनाबे नाई करत कि आवे कुछ कराई धराई लिए भीतरिये में, और ना हमार लड़का में खेलावे। बस खाली अब्बे अइहैं तो थरिया लइ ले खड़ा होइ जइहैं सब, खाना बना कि नाई बना। हम ऐसे पिलुलुआ लइके बैठी रहबे, जब केहू हमार लड़का पकड़े खेलाए तबे हम कुछ करबे, ए नहीं तो। सोई जा भैया, सोई जा, काहे नरक कइ दे है हमरे जियरा का। यह देखा, सबेरे से भाई यह पिलुलुआ लइके खेलावत हैं। अरे चूल्हा उल्हा बरा, खाना वाना कुछ बना, चाय नाश्ता कुछ बना, मिले कि ना मिले? देखियो बहिनी, आइ गई बूढ़ा टूढ़ा। हाँ, आइ गई, इनके पेटे आग लाग गए। अरे घुघुटाई, कुछ कहत है, कुछ सुनात बात है का कि नाय? चैया वैया बनायो, कुछ नाश्ता पानी मिले कि ना मिले, कि ऐसे आज उपास है दिन बीत जाए? का करी बूढ़ा, कि तो कहा लड़का के संभारी और कि तो खाना बनाई। तोरे घर के मनई कुछ जनाबे नाय करत केहू का कि केहू हमार लड़का बच्चा संभार लिए। जब केहू हमारे लड़का खेलाए तब तो हम चूल्हा बारब, खाना बनाउब। मने तोहरे नठुन वखम लड़का भवा बाटे, जौन हरदम लइके बैठी रहत हू। हमारा सबके लड़का हुअत रहे हैं, पाँच पाँच छह छह लड़का ऐसे होवाए के बहाए दिहन। हाँ, तेल बुकवा कइ दी, दूध पियाई दी, बैठाई दी, ऐसे खेला करे, लोटा करे, और अपन टहली कइ लियती रहन। सबेरे से दुई दाईं तेल लगायन, दुई दाईं बुकवा लगायन, और दुई दाईं दूध पिया पिया सोवायन। जैसे तीन चिप सोवत तैसे उठी जात है, ट्याय ट्याय करे लागत है। का टहल सोझे कइ ना पावत है, जैसे कुछ करे लागी तैसे फिर रोवे लागत है। नोखे तोहरे लड़का नाय भवा बाटे, लइके बैठी रहा तू जवन। ओलार दिया, ओलार दिया, थोड़ी देर रोबे करे त का भवा। चल के बनावा खाना वाना। लड़का रोए रोए चली खाना बनाई और सब मजे से बैठी रहे। रोज तो रोए रोए बनाई थी, आज जब तक हमार लड़का केहू ना पकड़े तब तक हम खाना वाना बनाउब ना। एक पठवा केहू का हमार लड़का खेलावे तो हम चली चूल्हा उल्हा बारी, ना कह दिया केहू आज बनाई लिए। रोज का हमें ठेका ना ले ले है, हमें चूल्हा बारी तो चूल्हा बारे, हमें खाना बनाई तो खाना बनाए। जब से गौने आए हैं तब से चूल्हे मूड़ घुसाए दे है हमार, कहियो छुट्टी ना मिलते। ये का कह दी के सब तैयार बैठा बाटे, सब तो अपने अपने टहली बिजी बाय। हाँ, तो जब सब बिजी बा तो हमहू बिजी है। हमार लड़का न केहू खेलाए तो हमहू खाना वाना ना बनाऊ, सीधी सी बात बा बूढ़ा। तो हमहू कह दिया था, लइके जा देखा केहू खाली हुआ तो गेदहरा पकड़ाई दे आपन, और चुप्पे जल्दी खाना बनावा। बुढ़वा आवत हुए खेते से, अबे खाना ना पाए तो भद्दरा उतार दे सब जनी के, एका जाने रही। जात हई बहिरा खिया, उनका तबीयत खराब बाटे, जात हई हाल चाल लिए। और जब तक हम लौटी तब तक खाना बनी जाए के चाही, एका हम बताई दिया था। घंटा नाही त ऑर्डर लगाए के चल दिहिन, खाना बना मिले के चाही। लड़का हमार केहू खेलाए तबे बनाऊ, नहीं तो न बनाऊ। हाँ। भाई देखी थी कवन लड़िया ढकेला था सब जनी, कह दी हमार लड़का खेलावा। और ना, ए नहीं तो, ए नहीं तो, जेता नहीं ना बोला बता नहीं। तू कम ना है दहिजरा पुताऊ, न रात भर तोहार आँखी लागे और न दिन भर सोवा। रात भर तोहरे मारा सोई नाई पाइब और दिनों में हमार नरक के हे रहत है। ए फुलगेना, उर्मिला के बियाह में चलबू बरतिया कि ना चलबू? हमका त कारड देहे हइन, अब बलाए हइन। अरे गुठला, हमहू त करडवा मिला बाटे, हमहू बलाए हइन। हमका त कहत रहिन कि 3 दिन के पहिले से आइ जायो, मने भतवनिया से। भतवनिया एक दिन हरदी वाला प्रोग्राम होए, मेहंदी वाला होए, ओकरे बाद बारात आए, फिर तीसरे दिन विदाई रहे। कहे हइन 3 दिन तक परमानेंट रही यहीं आइ के। देखा होइ सके ना त हमहू भतवनिये से चलबै। हाँ, यही के मारा पियर पियर सूट खरीद ले हई, अब दइ दे ही दर्जी खिया से का। अब वह सूट हमार सूट है, एक ठो मेहंदी कलर के सूट ले हई, मेहंदिया के टाइम ये पहिरे के ताई। दुई सूट ई होइगा। और हम तो बराती दिने पहिरे के ताई लहंगा खरीदे है, तुहू लहंगा खरीद लिया गुठला। हमहू लहंगा लेहे हई, और चंपाओ लहंगा लेहे बा, गंगाजलियो लहंगा लेहे बा, सब वही दिन लहंगा पहिरिहैं। अरे तब तो हमहू लहंगवै खरीदब, जौने सब जनी एक्कै खान देखाई, और हुआँ जयमाल जब होए लागे त स्टेज पे चला जाए, तौने सहेली सहेली सब जनी एक्कै खान रही। हाँ, हम तो अपने माई से कहि दे हई कि वो हमका वही रंग के लहंगा, वही रंग के सैंडल, वही रंग के चूड़ी और माथ बिंदिया, झुमका, हार, कुल सेट अपने माई से हम कहि दे हई कि हमका चाही। और बिहान परसों हमार माई खरीदे। वो अपने माई से पैसा माँग लियब और चल के बाजारी से लहंगा और पूरा सेट खरीदवाई लियबै। हाँ, बढ़िया खूब मेंटेन से चला जाए बाराती। अच्छा ए बिट्टी, बाराती जाए बाद में, पहिले हना लिया अपने दुल्हा के सम्हारा। तोरे सबका तो दिन भर ये पंचायतिये खाली करे के बा, ना कहबो कि लावा काम धंधा कराई ली घर के, और ना कहबो कि लावा लड़के सम्हारी ली। हना लिया एका खेलावा, चली हम चूल्हा उल्हा बारी। ये भौजी हमार हरदम हमरे पाछे परी रहथिन। तो भौजी, पूरा घर में हमहीं तुहका देखाई थी, हरदम लड़का थम्हाए रहत हियो। हम तो एकदम लड़कुअर मेहरारू होइ गए हई, जब देखा तब हमइन का पकड़ाए रही हैं, दिन भर इनके बेटवा खेलौते बीतत है। तो फिर रहइ दिया खेलावे के हमार लड़का, जा चूल्हा बार लिया, खाना वाना बनाइ लिया, हम आपन लड़का लइके बैठब। अबै बनाइ दियब तो सब जनी चारों हाथे खाइ लिहु। हाँ, तीन तीन भौजाई के रहते चली हम खाना बनाई। खाना ना, अब्बे चार चूल्ही के आग धइ दियब। ना लड़िकवै सम्हरबू, ना खनवै बनौबू, त का करे जाबू? हमरन गर्जी बा, हम लड़कवा सम्हार लिया आपन, आ चली खनवा बनाइ ली। खाली हमहीं देखाई थी तुहका, और केहू नाय देखात है? मझिला भौजी के नाय दे पावत यह, ना बड़की भौजी के जाके दे दिया। कहाँ है? एक जनी पता बा, टहली जूनी रहत है तो सब गायब होइ जात हिन, जब खाए जूनी होइ जाए तो सब आके पहुँच जइहैं। आ का ये लड़िया ढकेले गए हैं दोनों जनी, यही कहूँ पंचायत करत होइहैं अरिया बगलिया बैठ के। ना लिया बहिनी, लइ जा, दइ दिया, कह दिया खेलावत जाए, वैसे पंचायत करे वैसे खेलावे, दे हम खाना वाना बनाई। हम ना जाबे दिए हुए, अबे हम लइके जाब तो कहिहैं तुही खेलावा, लइ जा तुही दे आवा, हम जाबो अब ना। एहे एहे करत है दहिजरा पुतऊ, आँख नाहीं लागत बा तोहरो कि सोइ जा, कुछ काम धंधा कइली। अरे जाती हमरे जीव का नरक बा और कुछ नाहीं, न केहू खेलावत बाटे, न केहू कुछ करत बा। जात हई देखी कहाँ बैठी हई महारानी लगे, खेलइहैं खेलइहैं, नाहीं अबे हमहू कुछ करब वरब ना, चुपाई मार के लड़का लइके बैठी रहब, आ जे हमका बोले तब अबे एक्को करम बाकी ना लगाउब। जानत है गुठली, जब हम घरे रही थी ना, तो हमारा भौजी हरदम हमरे भतीजवा के पकड़ाए रही हैं, कहिहैं लिया बहिनी खेलावा, हैं, हरदम उनके लड़का मुत्ती कइ दे, कहूँ टट्टी कइ दे, कहूँ दूध उल्टी दे, हरदम हमार कपड़ा खराब किहे रहत है। वही के मारा हम भाग आई तोहरे खिया, हाँ, ना रहब ना हमका लड़का खेलावे के परे। एक मारा तो हमहू नाई खेलाइत, हरदम हरदम के चले कपड़ा बदले, हरदम इनके लड़का मुत्ती कइ दियत है। अच्छा हे फुलगेनवा, आव चली बगिया टिकोरा खाए। बयार बहत ऐसे ती टिकोरा गिरा होए खूब के। हाँ तो जा बढ़िया लहसुन मिर्चा के चटनिया पीस लावा, नाहीं तो केथू लाए खावा जाए अमवा। नाही, हम ना पीसे उसे जाबे, हमरे घरे रहइ दिया पिसावे का, चला तू अपने घरे पीस ही लिहू। तब हम अपने घर में जाब ना, तो हमार भौजी एक एक टाल हमका अरहइ देइहैं, कहूँ कहिहैं सब्जी काट दिया, कभो कहिहैं आटा सान दिया, कहूँ कहिहैं मसाला पीस दिया, वहीं हमका भिराइ लेइहैं, बझाइ लेइहैं, फिर छुट्टी पाउब ना। एक मारा तो हमहू अपने घर नाहीं जाए चाहत है। अब जाब चटनी पीसे, तो हमार भौजी वहीं हमका बैठाई लेइहैं, कहिहैं कि तब गेदहरा खेलावा और कि तब चला खाना बनावा। हाँ, एक काम कर, चल चटकीला काकी खिया चटनिया पीस लिया जाए और लइके भाग चला जाए बगिया। सही कहियो, चला वही खिया चटनी पीस लिया जाए और चला जाए आम खावा जाए दोपहरिया भे वही बगिया में। हो जैसे मन करे वैसे हम लसारी के चलब, हो जैसे मन करे वैसे हम लसारी के चलब। हमरे राजा जी के, हो हमरे सैया जी के कीनल हा साड़ी, ननदो हम तो झार के चलब। जैसे मन करे वैसे हम लसारी के चलब। हमरे सैया जी के कीनल हा साड़ी, ननदो हम तो झार के चलब। का जानी कहाँ गए दखिनाही, अबहीं चूल्हवौ नाय बारे बा, खानवौ नाय बना बा। आखिर काव करत बा ई सबेरा वैसे उठ के? छोटकी, ए छोटकी। का बा मार छोटकी छोटकी के है? मोहाई गए हो छोटकी का? कोरे छोटकी, तैं हरिया कहाँ टहरत है? आज खाना वाना ना बनौबी का? नहीं, आज खाना वाना ना बने। खाना ना बने? ऊ काहे का? आज सबका बुधवारी उपवास बाय, सब बुधवार भूखाया है, यही मारा ना बनाऊ। बुधवारी उपास? का रे, सोमवारी का उपवास सुने रहन, मंगलवार का उपवास सुने रहन, बृहस्पतिवार का उपवास सुने रहन, और रविवार का उपवास सुने रहन। ई बुधवारी वाला उपास कवन उपास हुए? अरे, जब खनवै ना पइहैं, त उपास रहबै करिहैं कुली घरे। न हम खाना बनाउब, न केहू खाए के पाए। त काहे ना बनउबू खनवा आज तू, हैं? कइसे बनाई? एक ठो लड़िका सबेरे से रोवत बा, एका केहू पकड़े वाला हइये नाहीं ना कि केहू खेलाइ लिए, त का अपन लड़िकवा रोवाए रोवाए हम खाना बनाउब? खाना लिया लइके जा, हमार लड़िका खेलावा, तब हम चली खाना वाना बनाई। हाँ, हम तो सत्यारे हई जौन चली तोहार लड़िका बैठ के खेलाई, हमें जैसे कौनो कामै नाहीं ना। भिनौखा से वही सरिया के लगे भिरानी हई, सारा गोबर कुल काढ़न, ले गयन भिटवा ढोए ढोए धरेन, पाथेन, ओकरे बाद आयन तो भैंस बहिरी आयन, चारा काटेन। इहे अबहीं भैंसी के पानी देखाए के आवत हई। अब जात हई, हमरे लड़कन के कपड़ा धरा बा दुई बाल्टी, जब ओका छाँटब, नहाब धोउब कि ना नहाब धोउब, ऐसे रहबे हम। हाँ, तो जा नहा धोवा, नहा धोए चिक्कन हुआ। हमरो लड़िका जब तक केहू ना ले, तब तक हम खाना वाना ना बनाउब। जा, सब जने कपड़ा छाँटा, नहा, और टेंट पेंट होई के बैठत जा, खाए के मिले चाहे नौजे न मिले, हमरे गर्जी ना आइन। ए, नहीं तब। ये टहल करत रहत है ना, तू वही के जीव का आफत करत हू। सबेरे से देखत ही है, हम यही भिरान है गोरू बछरू के पाछे। अबहीं तिनची छुट्टी पाएन त कहन चली कपड़ा लत्ता छाँट दी लड़िकन का, नहाए धोए ली, तिनची मेकअप वेकअप कैली, त कहत यहाँ चला हमार लड़िका खेलावा। का इनका लड़िका चली बैठ के खेलाई, तब का जानी कब हम कपड़ा लत्ता छाँटब, कब नहाब धोब। बड़की जिज्जी सतियारे बैठी रहत हिन, यहर वहर घूमत हिन, उनसे ना कह पावतिन कि जिज्जी हमार लड़िकवा खेलावा। वनही बाकी है, जात है वनहू वाली देख लेबे। अगर हमार लड़िका ना पकड़ी, तब आज जान लिया खाना बने के नाई ना। चाहे नौ जना बने, है नहीं तो चलत है कपड़ा छाँटब, नहाब धोब, और ओकरे बाद ना बना रहे, तो ले आउब दुकानी पर से अब नमकीन बिस्कुट खाए पी के बैठ जाब। हमार लड़के भूखइहैं, जब दुकानी पर से दुई चार पैकेट मैगी ले आउबे, उहे बनाई दियब, खाई लेइहैं। और कुल घरे ऐसे झुराए। ए नहीं तो जेतना ही करा बहिनी, ओतना ही कम बाटे। बहिरे करा तो घर का काम ना होए, और घर का करा तो बहिरे के ना होए। का अकेले हमरे नौठिया का लिखा बाटे, हम ही कुल करी? जा, बने चाहे नौजे ना बने। कुचुर कुचुर आँखि करई बार भयल झौआ, बलमा हो लइऔत्या तेल गमकौआ। सजना हो लइऔत्या तेल गमकौआ। कुचुर कुचुर आँखि करई बार भयल झौआ, बलमा हो लइऔत्या तेल गमकौआ। ए, हाँ, यह रील बनि गए। आज चलत हई छोड़ देब इंस्टाग्राम, फेसबुक पे, यूट्यूब पे, एकदम धड़धड़ाए के हमार वायरल होइ जाए। ए, हाँ, एक ठो पोस्ट कइ दिहन, अब चली एक ठो यही लागे और बनाई ली। घुघुटवा ना काढ़ब राजा चाहे जवन होइहैं। घुघुटवा ना काढ़ब राजा चाहे जवन होइहैं। सासु रिसिअइहैं हमार काऊ करिहैं। सासु रिसिअइहैं हमार काऊ करिहैं। बहुत करिहैं हमरा ललन ना खेलइहैं। बहुत करिहैं हमरा ललन ना खेलइहैं। घुघुटवा ना काढ़ब राजा चाहे जवन होइहैं। ए, हाँ, एक रील और बन गए। लावा खट से डारी, अब फट से वायरल हुए। हाँ, बड़की जिज्जी यूपी वाली। अच्छा ए बड़की जिज्जी, वायरल होइ गए हुआ, तो अब कुछ कामो कइ लिया। खाना लिया ननकने खेलावा, हम जाई खाना वाना बनाई। मने तिनची रील बनावत काव देख लियो, तुहे लागत बा हम सत्तियारे बैठी हई का? खड़ी होई के रील बनावत हऊ, कौन लड़िया ढकेलत हऊ? हमका देखात बा सत्तियारे बैठी हऊ। हाँ, तुमका तो देखाबे करे, तुमका अपने टहल देखात है, दूसरे के टहल ना देखात है। अबहीं यहाँ घास लइके आवती नहीं है, घास लाई के नेसुहा पटक के तब उहे एक लोटा पानी पी के अबहीं यहाँ खड़ी भैन। हम कहन ला तिनची सुहताई ली, अब ऐसे दुइ ठी रील बनैली। इतने पे पहुँच गइन पिलुलुआ लइके। अब इनका पिलुलुआ खेलाई कि हम सुहताई? भिनौका से गए रहन वही घाम में घास छोले, घास छोल के लौटी है तो चली अब सुहताई ना, नहाई धोई ना, चली इनका लड़िका खेलाई। ठीक बा दीदी, कुल घरे जा, नहा धोवा, फरिया से हुआ, बढ़िया टेंट पेंट होई के बैठत जा, और खाना ना मांगा जाए हमसे केहू। कैसे खाना ना मांगा जाए? दिन भर मनई टहल करत बा त का बिना खाए रहे, उपासे रहे? चुप्पे चाप जाए के बनावा। कि हमार लड़िकवा ना खेलाए त का लड़िकवा ले ले खाना बनाई देबे जीजी? हमरे सबका लड़िका केहू ना खेलावत रहा, जानियो? तेल लगाई दी, बुकवा लगाई दी, दूध पियाई दी, वहीं बैठाई दी बगले, अपन लड़िका खेले और खाना बनाई ली झटापट। चुप्पे चाप लइके जा, वहीं बैठाई लिया, ना वलारी लिया, चटोला बिछाई के, और खाना बनावा। गए बाटे। हम तो कही खाना वाना बनि गा होए, अबहीं हमरे चुल्हवइ नाहीं बरा बा। ई दायु के कोप देखा बहिनी, कुल मिलाए के सगरो गति हमरे जीव के बाटे। सब तो तिनची तिनची टहल कइके छुट्टी पाइ गए। अब चली हम आपन लड़िका खेलाई और खाना बनाई। नानी नाही त जैसे नोखे में नहिन के लड़िका भवा बाटे, उहै लड़िका लइके हरदम बैठी रहिहैं, लुलु लुलु करे रहिहैं, बहाना पाइ गए हैं कि हमरे लड़िका बा, हम ना बनाउब। से ना बनउबू? हमरे सबके लड़िका 1 महीना के रहत रहे, बूढ़ा सौरी माँ से निकारे कि तुरंते चूल्हे मूड़ डारि दिए, चला खाना बनावा। चाहे लड़िका रोवे, चाहे गावे, चाहे हगे, चाहे मूते, कौनो मतलब नाहीं रहत रहा वनसे। सब कुछ करते रहन है और खाना बनावत रहन। हाँ, ये न कहे तो बेटवा जैसे सोने का हुए, रोवइ ना पावे तिनचौ, नाहीं तो फूल झरि जाए। बनावे चाहे ना बनावे, ए नहीं तो घास छोल के आई यही घामे में, चलब हम लड़िका खेलाउब। अथे हम नहाब धोब कि हुआँ। यह देखा, ओलारे रहे चटाई पर, तो घुसकत घुसकत भुइयाँ में आई गवाई तब। एनहु कम ना है उछिन्नी गाड़ू। जबले गोदी में लेहे रहब, तबले ही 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 किहे रहिहैं। और जैसे ओलारा, तैसे इनका आँसू गिरे लागे। देखा घुसकत घुसकत चटैया पर से भुइयाँ में पहुँची गवा। पता वही भुइँ में। हाँ, रोवा चाहे गावा। अब जब तक खाना न बनाई लिया, तब तक अब तुहे छुअब ना। ए, जैसे अदहन धरेन, तैसे एकदम मूती मारिन। फिर गएन नहाएन धोआएन, दूसर कपड़ा पहिराएन, फिर लाइके ओलारेन, जैसे चूल्हा बार के भात छोड़ेन, दाल छोड़ेन, एक्को उबाल आवे नाहीं पावा, तैसे हागी मारिन। फिर गएन कुल साफ किहन, नहाएन धोआएन, साबुन लाए बढ़िया से, कुल कपड़ा निकाल के फिर नवा कपड़ा पहिराएन, काजर, पाउडर, तेल कुल लगाएन, मीजन, लाए के फिर ओलारेन। फिर जैसे कहन लावा सब्जिया काट ली, तैसे फिर ट्याय ट्याय करइ लाग। कौनो खान रोआए रोआए सब आटा सानेन, दाल भात छोड़ेन चूरा, एक कराही रैतुआ बनाएन। अब ये टी टी कहे हैं कि हमका लइ लिए, हमका लइ लिए। अब इनका चली हम खिलाई, दूध पियाई कि चली सब्जी काटी। चली बनाई ली बहिनी कौनो खान हाली हाली, ना अब्बे बूढ़ा टूढ़ा आवत होइहैं कौनो वारी से। अब्बे उते भर मा छान बवंडल एक करिहैं। हमार मजबूरी त केहू देखे वाला बाई नाहीं, बस खाली सबका अपन अपन टहली देखात है। चाहे कुल घरे बैठा रहे बहिनी भल बाय, लेकिन हम न बैठी रही। अगर हमका बुढ़िया बैठा देख ले कि लड़िका लइके बैठी हैं, त तुरंते एकरे करेजा प साँप लोटइ लागे। तौने हम लड़िकउ सम्हारी, खनवउ बनाई, कुल हमहीं करी। ओ बूढ़ा हो तूने मेरी कदर न जानी, ओ बूढ़ा हो तूने मेरी कदर न जानी, बहू को तुमने बहू न समझा, समझा, समझा नौकरानी। ओ सासू जी तूने मेरी कदर न जानी। ओ तू गौनई गावे बैठी है कि खाना बनावत है? हाँ? मने इतना टेम होइ गए भाई, तोहर खाने नाहीं बनी भवा। सबके घर के मनई खाए पी के खेते बारी बहरी आई गए, मजना धौना होइ गवा दुबारा। अबहीं तोहर एक्के जून खाने नाहीं बनी भवा। त का करी बूढ़ा, कंप्यूटर मशीन त होइ नाहीं गई हम कि लड़िका संभाल लियब, खाना बनाई लियब टेम पे। का करी बूढ़ा, जब लड़िका हमार रोवा करत है हरदम, त कैसे बनाई ली टेम पे खाना? त रहन कि जबले हमार लड़िका छोट बाटे, तबले कह दिया कि मझिला जीजी बनाई लिया करे। मने नई नई मेहरी और नवा नवा राज होइ गवा। हमरे सब नाय कभो लड़िका होआए रहन, हमरे सब नाय खाना पीना बनाए खवावती रहन, आए है हमका सिखावे। लड़िका चाहे रोवे चाहे गावे, बिहान से 8 बजे तक खाना बनि जाए चाही। ना अपन बोरिया बिस्तर समेटियो और चली जाओ नैहरे। ले बुढ़िया ले, यही लागे हम चली जात हई नैहरे। बनावा और खा कुल घरे फैल हरे। बूढ़ा हम घास काटे जाई थी, खाना वाना ना बनाउब, पहिले बताई दिया थी, तुही बनायु। आहू ना बनाउब अम्मा, गोबर पानी करब कि तो खाना बनाऊ। तो भरोसा ना रही माई की गुठली खाना पीना बनाइले। अरे छोटकी पतोहिया, हम मजाक करन त फुराई जाए लागे। सोच लिही अम्मा, हम खाना ना बनाउब, हमहू ना बनाउब अम्मा। हमहू ना बनाउब अम्मा, तहिन तो बनावे के परे, सोच ले। ना कि हम लड़का संभाले, और ना कुछ करावे धरावे। हमरे बगल दिल ना कि हमरे बगल, हम तो जात हई। अरे नहीं, नहीं, पतोहिया, ते जान नहीं है, आज से तू लड़का हम खेलाउब। और सब जनी सुन लिया कान खोल के। एक जनी बर्तन मांजबू सबेरे, एक जनी पोछा मारबू, एक जनी सब्जी काटबू, एक जनी आटा सानबू। इतना काम करके सब जनी अपने अपने काम में जाओ। तब ये अपन लड़का के बुआ के दूध दूध पिला के सोवा देंगे, तब खाना बना देंगे। ला दे पतोहिया, दे हमरे नतिया, ले चले हम खिलाई। तब बना देंगे घर के। ये तो कमवा पतोहिया, ले चले हो तो बूढ़ा काट के इतना नौटंकी है, होता है। Oh, no, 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 no.